इतना मनई मर गया, आज तो ना मिले हमारे। नाही मिलही, अल्लाह का घर बहुत बड़ा है। अरे यार, आज हम कहाँ सोई गए रहे, मशीनिया के लगा का? बड़ी देह पिरात है। चली देखी भैया, ये उठा हाँ कि नाहीं, उठाई देई। काकी महादेव, भैया उठा हाँ कि नाहीं? नाहीं जनतू, भाई कहाँ बाटे? खरत केहू नाहीं देखात, वो सौर सब सोवे यहाँ का? अरे महादेव भैया हो? क्या हो? हम तोका पहचान ना है, का पहुँचे देर ना है, एक जने चोकरा ही लगे। अरे हम शिव मंगल भैया बोलत ही हो। अच्छा, अच्छा, ठीक है, रुको, आवत ही। का तू सोए के उठत का करी भाई, जान। परदेस ना होई, गाँव है। हाँ भैया, का दोहरावत है? अरे ये बोलावत ही राजू, यहाँ घरे वहाँ घरे कुल हेर डारे, ई बतावत तो बोलाए सुनी ले। दादा कहाँ गए यार? उनके खटिया देना चाहिए, वैसे पड़ी। हम तो राजू यहीं ओलर रहे, अब दादा का, हम दादा खेरत है हर समय। अरे तो राजू, दादा रोज सुबेरे उठावत अरे है, बुढ़ा में मना यार, कतौ चाय पानी करे चला गए, हम जानत छोड़ो, ये कहाँ गए, कहाँ ना है? तोहका चिंता नहीं है ना, हमका जितना दादा के चिंता बाटे, बताओ कहाँ निकल गए? अब चला हेरी गया, और का करत? आ यह निर्द्वंद सोवत है, हम ससुर का घा जाके मशीनी घर में सोई गया है। हमरे इतनी तगड़ थकाई लग गई, दिन में काम कीर रहे। हाँ, ठीक है, चलो। हाँ, तब बताओ, ये दादा बिस्तर लगा, किसी चला गया? हाँ? बिस्तरवा तो लाग रहा, दादा तो मोड़ गया हो राजू। तब मोड़ के कहाँ गए? कैसे गायब हो गए ने? हमको पता खा रहा था। यार, हमको ना मालूम का। वो भैया, हमका जौन शंका रहा, कहीं वहाँ न चला गया हो यार। तीन दाएं पकड़ पकड़ दुई दाएं लाई यही भाई। तोहरे नवासा लागत है, हमका बहुत चिंता बा भाई। कुंभ नहाए? बस, बस, मोहक बतिये हमरे छीन ले। चुप रह। दादा का तू ही अरे, हम का की, चुप रह, चुप रह। दादा ना का हो, ये घबरा अरे, कुंभ ही ना वाले। अरे, कुंभवन में तो हमारे जब सुने हैं, तबे से हमरो जियरा ना लागत बा। अरे भाई। ये चुप रह, चुप रह। शांत रह, चल हम हेर के लिया जाऊ। चुप रह, ही ना तो हम चार दाई पकड़ पकड़ लई आई है। तोहरे तो ये लाग है, तोहरे चिंता ना है ना, हमरे जितना चिंता रहा, मैं जाना चाहिए। घबरा जिन, चल मैं हेर के पहले चली देखी चौराहो रहो, कहूँ हुई है कि जान। हाँ, बुढ़ापा में नहीं भाग न जाइए इतना जल्दी। अब बतावा रात बात आटे कहाँ गए, कहाँ ना, का बताई? हाँ? शांत रहा भैया, हम बहुत मानत ही, तू तो परदेस रात रात, तो यार राजू, ये घरे रात रात दादा कितना शांत रहा। चला अबे देखा कतौ चौराहा रात होई है, हेरा ओरा जाए तब कहा जाए, शांत रहा भैया। हाँ, इतना मैं पहले मन छोट कर लेबे, तो कैसे हेरे होए? अरे, इतना हाँ? नहीं, माँ को मर गए। अरे, वही जान के तबे तो हमार, बताओ तो, 4 बजे आँख खुली है। अब बताओ तो, ई ना तो तोहका जगाए, सबके हेरता ही है कि दादा कहाँ चला गया खटिया छोड़ के, हाँ? अरे, हेरी दादा, हाँ। बहुत टेंशन पार्टी में। हाँ, तो तू वह होरी जा, हेरा, हम यह होरी देखी, कतौ कौनी होरी बाटे, कतौ पता लागे केहू से। सब जगह हेर रहा है बाबू, पता ही नहीं लगा। रामू काका खिए गए, अंजलियो खिए गए, देखिए, कौनो मतलब ही नहीं निकला, बहुत खोजी। इतना मनई मर गया, हमको बहुत टेंशन बा। लागत बाबू मर गया का हमको लागत, बहुत टेंशन है। इतना मनई मर गया, हमका टेंशन हो गया। अब बाबू मार खा मिली। चलते ही सप्पू दादा की पूछे तो ही पता लगा। ताज़ा खबर कि भगदड़ में 30 की मौत हो गई और 40 घायल हुए हैं। बाबू, तोहरे देखाने तो नाहीं भैया, रही बात यह है, का पता जवन अत्ते खाए, हम चले फिरे वाला मनई यही। अरे बाबू। का भैया? हमका लागत बाबू न मिली हमारे। नाही मिलही, अल्लाह का घर बहुत बड़ा है। फिर धैर्य करा, सबर करा। और का अरे मोरे चाचा। चला, हेरा जे हमहू बहुत मानत रहन हाँ। रोवा जिन ए भैया, रोवा जिन, हमहू बहुत मानत रहन, रोवा जिन ना भैया, हमहू रोवे लागब। अरे चाचा। अब बताओ, दुआरे जात रहे। बिना चाय पानी के हमें नहीं देत रहे भैया। अरे चाचा। नाही, रोवा जिन ए भैया। जिस महाकुंभ से मुसलमानों को भगा रहे थे, वो महाकुंभ खुद ही मुसलमानों के दरवाजे तक पहुंच गया। न सिर्फ दरवाजे तक पहुंचा, बल्कि घरों के, मस्जिदों के और मदरसों के भीतर भी पहुंच गया। और प्रयागराज के मुसलमानों ने नफरती चिंतकों को जैसा करारा तमाचा मारा है। बुल भाई, हमरे बाबू के देखे कहीं का। आज सवेरे से एक मिनट, इस व्यक्ति को तो आप पहचानते ही होंगे। इसका कहना है कि जो लोग मरे हैं, उन्हें मोक्ष की प्राप्ति हुई है। हमसे कह रहे हैं कि तुमको भी मोक्ष चाहिए, आओ, धक्का दे देता हूँ, ले। देखा था, हैं? अरे भाई, वही पूछे ही निकला है। हमरे बाबू रतिये से सोवा रहे ना खटिया, सुबेरे उठे खटिया पर ना आए। बाबू कहाँ हमरे चला गए, उहे ते आप पूछे ए, कहाँ यार, गए हैं? तोरे बाबू, हैं? उहे चीजिया देखत है यार, गौना देशवा में कौनो हादसा त नाहीं बा, हमारा सब लोग करत है। अरे दुई भाई है, दुनो भाई इतना हेरत है कल से। एक मिनट, एक मिनट। सब यार गोलमाल है, हर जगह गोलमाल। सब आपन आपन लोके में लगा। किस गोलमाल है? कुंभ में यार नहाए गए हैं यार। आदमी नहाए आ रहे हैं यार, बड़ा कुंभ में बाबू भीड़ लगी रही है, जानता है? और हुआँ साला जो बना है यार। वह हादसा सुन के तो हम पहले बतिया सुनबा यार, सोच सोच के ताजी खबर आए, हैं? सुनावा। 29 आदमी मर गए, 40-45 घायल हैं। हैं? बतावा, इतना बड़ा हादसा हो गया, तो पता नहीं हुए ना, कब ए बाबू, अरे चला यार, गए इनका। लागत है हमरे यार, हाथी हो गया यार, तो बाबू। अरे बाबू, हमरे सवेरे इधर आज सोवा रहे, हम वो मशीनिया घर में, अब भैया रहन ऊपरा मुँह, छता पे, आ का कहत है, ना आए देखत है बाबू बिस्तर, बाबू बिस्तर है, ना मोर तो ऊपर अरे तो कहाँ? वही है, तो ना यार, खोज ले, दुई कदम हराम का खा, दुई कदम खोज ना सकता यार, दुई कदम ना, चल, चल, जाने। कहाँ, कहाँ खोजे यही, खोजे कहाँ खोजे? इतना खोजे, खोजे, दुनो भाई हम इतना परेशान हो गए, हमार भाइयो परदेस से आई बैठे, वो हैरान बा। कहूँ बिलखत रोवत ना हो वो। नहीं मिले ना। अरे कहाँ कहीं राजू, हम चार दिन से हेरत आत गई, इतना पूछो जिन। यार, अब तो हमरे तीन दाएं लौटे रहे हैं, तीन दाएं लौटे रहे हैं रास्ता पर से। हमका तो लागत है यार, तोहरे बाबू का तो नहाए नहाए करत रहे यार, हुआँ चला गए यार, कोनो हादसा ना हो गया यार, काका अरे कहाँ? मुरी राम हो, यार, कुछ पता एक काम करा यार, हाँ। आवा चली। चला, चला भाई, नहीं तो हम बेचारू कितना बढ़िया मनई है यार, जब जाए यार, चाय पानी बेटवा बिस्तरा लेता, तो बेटवा खटिया लेता, तो थोड़ के आराम कर ले बेटवा, बेटवा यार, यार बाबू। यही सब तो बाबू के मारे जैसे हमार बाप वैसे तो यार बाबू। बिल्कुल यार भाई। यार भाई, हिम्मत करो, चला यार बाबू, यार भाई करवाई। भाई, मेरा तो ये बाबा। चला जाए यहाँ से कहा। ये है भैया। हाँ, बिग लगा, बिग लगा, देखा। ए भैया, कन्नी का पियरवा में कूदा है। कौनो सारे जानते हैं कि ये समझ फूल, तीरा से फुला ना, तीरा कल खाना है आज। चला, चला, चला। चला, चला, कचरी बताई। चला तो। ये है। किसान लाल लाल कहीं छिनराई करे यार। मार, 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 मार। और, और। पकड़, पकड़, पकड़। ए, ए, रुको, रुको, रुको। घरे दादा है। वो सर, इनका बहुत जल्दी उनका सूचना पहुँचावा। हाँ। ओह नो! यहाँ यार बहुत भारी है। असल में जानते हैं, मंसूरिया चाउर खाए हैं ना, तबे इतना वजन होइ गया। ए सुमंगल। हाँ भैया। ए तोहरे बाबू है। अबे मरा नाहीं है ने। अबे इनका सांस आवत जात है, इनका पानी वानी पिया, होशान नाहीं ने, ये बेहोश है ने। बेहोश है। और का? ये सारे पहले जान जाए मर गए हैं। चुप रहा यार, धीरे धरा, अबे मरा नाहीं है। अबे मरा नाहीं है। हैरान होइके कहाँ मिलल बाबू। पानी पिए। पानी, पानी। चुप अपन जी। अरे चुप रह, मरा नाहीं है। पकड़, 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 चल, खटिया पर पहले लेटाओ, बताई। ले चल, पकड़, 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 आराम से, ले चल। रोक, बाहर इधर। ले चल, ले चल। अरे, वैसे उठाओ, आराम से, ले चल। उठाओ, रोजी। अरे भैया, कहाँ रहन काका? अरे भैया, वो गौना वाले पहुँचाए नहीं, कतौ गिरे पर रहन, का जानी कैसे थे उनके। अरे मोरे चाचा। अरे अल्लाह, तोबा, अल्लाह, तोबा। कहाँ शांत रहा, बाबा। बाबा जी। अरे मोरे बाबू। आराम से लगा। बतावा, कहत रहे हम। अरे, अरे, बाप। घर बहुत बड़ा बाटे। शांत रह। ए भैया, इनका समझावा, ई बहुत कमजोर दिल बाटे। ना, अरे, जात हा, बिना काका के जिया नाहीं है। शांत रहो, शांत रहो, होशात हवा, पूछो, पूछो, उठत हवा, उठत हवा। ए बाबू, उठाए तब, उधर वो फोन ले है। हाँ? अबू बतावा कहाँ रहा है? कैसे रहा, का हाल रहा? चुप रह। बतावा, हम समेत इतना परेशान रहे हैं। बहुत दिन भर रहा। कैसे इलाज कुल खा बहुत दिन है बाबू। अच्छा, भग गए। शांत रह, शांत रह बाबू, बताओ इते, शांत रह, शांत रह। हाँ, हाँ, बताओ बाबू। अरे, जब तो सोई गया ना। हाँ। वो है, ऐसी सुबह आई है। हाँ। नहाई, नहाई जाए के कहत रहा। हाँ। अब समझ नाहीं पाए, ओकरे बहकावे में आए थे। तू बहकावे गया, देख भाई, देखत है, रोई रोई इतना बेहाल भा बैठे, हम कितना परेशान भए, हाँ? एक मारे कहत रहे पहले, पता करा ना, कहाँ प्रसिद्ध भाई बैठे हैं, हम तीन दाईं रास्ता से लौटे के लाए, फिर मारने वाले बड़े जीत के हम ना। धीरज रखा बेटवा, धीरज। अब तो जाते बाबू। ये रोवा का दिन? रोवा दे, बेटवा, इनका सुनो पहले, इनका पहले पानी वानी पिया बा ना। शांत रहो भैया रे। नहीं, जान लग का है भैया? हाँ। मोनाली से हुआ को प्रसिद्ध भैया इलाहाबाद में को। हाँ। चला तोरे साथे फोटो खिंचवा ले, वही के बहकावे में आई गए। हम मोबाइल में देखे, इतनी हादसा भई इलाहाबाद में, हमार तो जीव छोट हो गया, देखा अभी तक काम और नहीं गया। रोवा जी, नहीं, नहीं। ए बेटे, अरे वो सब राम बेटवा, चुप रहो, भाई जान बाबू। अब तू अपन ही देखा था। ए, हाँ? जा, जा, घरे चल जाओ। जब ले आई ना, अब मोनालिसा के चक्कर में गाँव के मेहरारू दिखाई दे, तब तो फोटो खिंचावन पगलाई गए। अरे काका, इतना और लाग मार आई, अरे भगवान हो। ए काका, बतावा, बतावा, लाग बतावा, कैसे तू है, बुढ़ाई जाए। यह बतिया हम समझाए तो कब तीन दाईं रास्ता से लौटे, लौटे लाग बाबू जिन जाए, जिन जाए। बिना हमरे दोनों भाई बताए तू निकल जात है। अरे भाई, हमका बहकाए के चला गया। बहकाए में तो हमार दोनों भाई के का नतीजा बा, का देखे हैं? अरे बाबू। अरे, ये जान ला काका, हमारे साथ लगे तक बहुत गए हम, सबे बहुत घबराई के रहे हैं। बतावत है, इतना परेशान हो गया था हम सब तोरे मारा है। चुप रहा, चुप रहा। अब हम कतौ न जाब, तोहर बाबू। ना चलबे ना बाबू। ना, ना, कतौ न जाए, चला, चला, रोवा गावा अब तोहर बाबू तोरे न दे रहे। हाँ, उठा, चला घरे में, चला, चला, चला घरे। जा, घरे में है तो कुछ ढोड़ी टुकड़ी जैसा खियावा। चला घरे। अरे, अब तोहर बहकाई दे। बहकाई दे।